बाबू। कवन खुशखबरी लाई है दुलहिन, बतावा त तनिका। ये सासू अम्मा, हम मम्मी बन गएन, तू दादी बन गयू। जानते हैं सासू अम्मा, हम गर्भवती अही। अरे दुलहिन, ई का कहती है बहिनी? का हमार तीनों पतोहिया एक साथन गर्भवती होइ गई का? वाह भगवान, तोहार लाख लाख शुक्र हुए, देहा तो छप्पर फाड़ के देहा, हमार तीनों पतोहिए एक साथे गर्भवती बाटी। आज के तक हम कबो खुश ही नाय भएन, जितना आज हम खुश ही। मैं तो कुछ पता नाय ना कि हम कितनी खुश ही आज। ये दुलहिन, तू तीनों जनी पता है हमें कितनी बड़ी खुशी देहे बाटू। जीवन से सबसे बड़ी खुशी आज हमें तू दइ दिहू पतोहू। जानती है दुलहिन, जौन मनई कहत है ना कि मुरवा से ज्यादा बियजिया का माया हुअत है, तो वह निहा दिया है। पतोहियन से ज्यादा तो हमें नतिया नतिनिया का माया होइ गए बाय। अब हमें एहसास हुअत बाय हमार नात नातिन हमरी ताई कितना प्यारा बाटे। यही जान लिया बहिनी, वैसे हमारे दिल के टुकड़ा है हमारे नात नातिन। भगवान जैसे अच्छी तरह से खुशी सुनाए बाटे, वैसे नीके नीके भगवान हमें आगे दिए। हमहू आपन नात नातिन देखी अपनी आँखी से। दुलहिन, हमार आशीर्वाद तोरे साथे बा। जैसे भगवान नीक नीक देहे बाटे, वैसे भगवान सब दिन तुहे खुशियाँ दिए, तोरे गेद गेदहरन का बढ़िया अच्छी तरह से रखे। ए सासू अम्मा, कितनी खुशी के बात यह है ना कि हम देवरानो जेठानो तीनों जनी एक साथन गर्भवती होइ गए ना अम्मा। कितनी बड़ी बात यह है, सोचे वाली बात यह है ना अम्मा। एक साथे तीनों जनी के तीन नाती आए तोहरे, के हाँ, के हाँ रे घर में कितनी बढ़िया किलकारी गूंजे, कितना अच्छा लागे ना अम्मा। का रे छोटकी, तै तो सबसे ज्यादा तेज निकसिस। आय छोटकी, कुछ ही दिन की ताई देवर जी आए घरे परदेस से, इतनी बड़ी खुशी दे के चला गए चुपके से तोका। आय छोटकी। का दीदी मजाक करती है? ना मजाक करते तबे ठीक रहते। ए दीदी, कहत हुआ तो फोन करके भैया हन का सबका बता दीत ई खुशखबरी। आय दीदी, ठीक रहे ना कि तू सबई एक साथे पापा, दादा, चाचा सब बन गया। हम तीनों जनी एक साथे गर्भवती अही। का दीदी, ई खुशखबरी अटाए दी ना? ए नाही दुलहिन, अबहीं कुछ न बताओ उनसे सब जने से। जानती है पतोहू, अबहीं हम तोहार तीनों जनी के नजर उतारब, ओके बाद बतायू। ए दुलहिन, तू तीनों जनी एक साथे गर्भवती बाटू ना, भगवान ना करे केहू के नजर लाग जाए हमरे पतोहन के। तो सब जनी हमरे साथे मंदिर चला, भगवान एक साथे इतनी बड़ी खुशी हमें देहे बाटे। पहिले हमें चल के भगवान के पूजा करे के पड़े, भगवान के पैर छुए के पड़े, तबे तो भगवान हमें अच्छी तरह से रखिहैं सबका। अपने पतोहन के बहुत हम लाड प्यार रखब, बहुत बढ़िया से नीक नीक अपने पतोहन का खवाउब, नीक नीक पहिनाउब। हमार पतोह हमें नात नातिन के खुशखबरी सुनाए दिही, हम बहुत ज्यादा खुश अही आज। दुलहिन, चल अब सबई मंदिर से घूम आई, ओके बाद जाई तो फल फलूट सब जनी के ताई लेहे आई, और सबके काट काट छोल छोल हम खाऊ अपने हाथे से। आए पतोहू। अरे अम्मा, तू तो इतनी खुश बाटू, खुशी के मारा झूम उठतिया। का अम्मा? ए पतोहू, देखा तो तोरे तीनों जनी क कितना बढ़िया काजू, मेवा, बादाम वाला लड्डू बनाए अही। एका तीनों जनी रोज खायू, एक एक गिलास दूध पीयू बासी मुँहे सबेरे सबेरे, कि जौने तंदुरुस्ती रहे शरीर में, आ हमारे नात नातिन एकदम बढ़िया तंदुरुस्त रहे, पैदा हुए में दिक्कत ना हुए कौनो। जानती है पतोहू, अपने शरीर के, अपने सेहत का ख्याल रखियो। अरे हाँ, हाँ अम्मा, काहे ना ख्याल रखब हम? जेका इतनी सुंदर सास मिल जाए, ओके भला ससुरे में कदर न हुए, ओके भला ससुरे में सेवा न हुए। अरे हम चाहे ख्याल रखी चाहे न रखी, हमार सास तो ऐसे हमार ख्याल रखे ताई तैयार है। ए अम्मा, बतावा अम्मा, तू हमें सबका कितना मोहात हू। हमरे सबकी ताई काजू मेवा बादाम वाला लड्डू बनाए दिहू, दूध बंधाए दिहू, फल फलूट लाए के धई दिहू खाए के ताई, कि खाना कम खाई, ताकत वाली चीज ज्यादा खाई। ये दुलहिन, का करी, तू ही सब है तो हमार सब कुछ है, तो तू सबका न मुहाई तो केका मुहाई? तोहरिन सबकी ताई तो देखत मनई का से का कई डालत, अपने गेदे गेदहर के ताई सब कुछ बनावत है, सब कुछ अपने गेदे गेदहर के ताई करत, दूसरे के ताई ना करत है। ये दुलहिन, जानती है, आज जैसे हम तुहे इतना सेवा करत ही, बिहान का हम बुढ़ाई जाबे, त तुहू सबही हमार सेवा करबू। इतना हमार फर्ज बनत है, ये पतोहू, जानती है? ये दुलहिन, अबहीं तोहरे तीनों जनी ता कच्ची गरी लाउब जाए के बाजार से, रोज सबेरे कच्ची गरी खायू, कि जौने हमार नाती कच्ची गरी के नैया गोल गोल बढ़िया गोर गोर दूध से चमके। जानती है पतोहू, कच्ची गरी रोजे खायू, लाइके धइ देबे। अरे अम्मा, पतोह पाइ गयू तीन तीन ठवा, बिटिया दमाद भुलाइन गयू एकदम से। कौनो तोरे होशिन खबर नाय न बिटिया दमाद के, हमरे औरो केहू बा कि नाय। अरे मन कहा करत कबो हमहू सबका याद कइ लिया करा अम्मा, पतोहियन का त रोजे याद करत हू। ठटे भी चले तो किंचा होश कइ लिया करा कि हमरे बिटिया न दमाद बाटे। अरे ननद जी, ई का कहती है? अम्मा तो तुहे हमेशा याद करत ही, तू कैसे कहती है अम्मा भुलाई गई तुहे? आय ननद जी, वैसे तू अचानक से कैसे आके फाट परू? आवाइन कर रहते का आखिर फोन ओन कइ देतू, बता देतू, हाँ भौजी हो, अम्मा हो, आवत ही हम तोरे घरे। अब अचानक आके फाट परू। ए बिट्टी, घर में सब ठीक ठाक बा? हाल चाल तोरे ससुरे उसुरे के? आ बिट्टी? ये भौजी, कुछ नाई ठीक बा। जानती है भौजी, हमरे ससुराल वाले हमका, हमरे पति का इतना परेशान करत, इतना परेशान करत कि हम का बताई तुसे। जानती है भौजी, यही ताय भौजी हम दोनों जने घर छोड़ के चला आयन। अब हम यही रहबे। जानती है भौजी। ए अम्मा, हम तो तुहे पहले से बताए रहे ना, तोरे दामाद जी होई चौराहा बिजनेस खोलैया बाटे कौनो, तो बिहान जाए अपन जगह वगह देख लिए, ओके बाद खोलाए दिए अपन यही, यही अपन करे। का करी अम्मा, भगाए दिही घर से तो कहाँ जाई? ए बिटिया, हम तो भगवान से हरदम मनाई थी कि हमार लड़के जहाँ रहे खुशी खुशी रहे, अच्छी तरह से रहे, कमाए खाए, तरक्की करे। जानती है बिटिया? ए बिटिया, तू चाहे हियाँ रहा, चाहे अपने ससुरे में रहा, हम तो भगवान से यह कहब कि तू हरदम, हरदम हमेशा जैसे हंसत खेलती है, ऐसे हंसत खेलत रहा, खुश से रहा, आबाद रहा हमरे आशीर्वाद से तू सबही। दामाद जी हियाँ रहा चाहत है तो बिल्कुल बेफिकर होइके रहे, और अपन कंपनी खोलवैया बाटे, बिजनेस करैया बाटे, बिल्कुल बेफिकर होइके करे। अच्छी बात यह, कमाए, तरक्की करे, आगे बढ़े, बहुत बढ़िया बाटे। दुकान खोल लेई है। जानती है बिटिया, तू दू जने हरदम ऐसे खुशी खुशी रहा। दामाद जी तोहे कौनो दुख तकलीफ होए तो जरूर हमसे तू बताया। और तू जा बिहाने अपने बिजनेस के आगे काम बढ़ावा। ये छोटका, ये मझिला, अब ननद जी आई बाटी, चला इनके कुछ खातिरदारी कीन जाए, कुछ खाए पिए के व्यवस्था कीन जाए, चाय नाश्ता के जुगाड़ कीन जाए। जानती है छोटका? ए भौजी, कहा करबू खाए पिए के व्यवस्था कइके? बस कुछु नहीं, एक लोटा पानी ले आ, दुइ ठोर गिलास ले आवा। जानती है भौजी, अब बढ़िया सामने वा देखता, काजू मेवा बादाम वाला लड्डू बनाए के रखा बा, एक एक दो दो ठी दू जने खाए के, अब पानी पी ली बस, और का करे के बा? जानती है भौजी, ऐसे अच्छा खातिरदारी का कौन चीज में बाय, ऐसे अच्छा स्वाद कौन चीज में बाय? लावा तो भौजी जा पनिया, बस हम सबई खाए के हम दू जन में पानी पी लिया भाई। लेकिन बिटिया तोहार तीनों भौजी गर्भवती बाटी, यही से नहीं तीनों जन तक बनाए यही। अगर तुहू उनकी नहीं होई जाबू तो तोहरी ताय बनाए दिया, तुहू खायू। जानती है बिटिया, अबहीं तोहरी ताय नाय बनाए यही है बच्ची। अरे तो अम्मा का हम सब खाए लिए बा, दुइये ठवर खावा, चिंता ना करा। भौजी के ताय बनाए बाटू, पूरा पलेटवे परा बाय बहिन, देखा त तना ले बाटे। जानू दाई दू तार पतैया खाए के मोटई है, हमें जरूरी नाय न खाब। कहत यहाँ तोरी ताय नाय बनाए, पतोहिया के ताय बनाए, बताओ ले। हमका भुलाए गई, पतोहियन का ज्यादा मया आए लागी है। अच्छा चला ठीक बा बिटिया, खाए लिया, खाए लिया, जे तोहारी है नाटक बा त खाए लिया लिया। ए, नाही तो तू खाए लिया, काहे करा है कि हमार महतरिया पूछिस ना, पतोहिया के ताय बना के दे दी पतोहिया का। कुछ दिन बाद। ए अम्मा, अम्मा, ये देखा कुछ कागज पत्र लाई यही, यही तनिका साइन कर देतू या तो अंगूठा लगा देतू अम्मा। ई तोरे दामाद जी का चाहत रहा, कहीं जातू अम्मा से अंगूठा करवा लेतू या तो साइन करवा लेतू, एका जमा करे के बाटे। ए बिटिया, अबहीं तीनों पतोह बाहर गए हैं घूमे टहरे, तीनों पतोहन का आए जाए दिया और पढ़ के बताए दइहें, हमें सुनाए दइहें, तो वही लागे साइन कर देवा बिटिया। जानती है बच्ची, ऐसे बिटिया तुम्हें पता बा कि हमार आँख कितनी कमजोरी है, हमें ठीक से कुछ देखाए ना पड़ते। जानती है बिटिया, आवे दे अपने भौजी हन का, तो वही लागे सैनिया करी। अरे अम्मा, का तुहे हम पे भरोसा नाय बाटे? हम तुसे एक दाय बताई कि हजार दाय बताई? तोहरे दामाद जी के कागज आ कुछ गारंटी के ताई कहीं जाए अम्मा साइन कराए ला, तो वही ताई आई यही लइके, नहीं तो का हुआ हम का करे का इत लइके हिया। तो दामाद जी जानती नहीं है, अपन काम शुरू करे हैं, तो वही से अब तोहार साइन चाही अम्मा। कहिन अम्मा सइनिया करा लेती, बहुत जरूरी बा। अब तोहरे पतोहियन का आशा लखब हम, तो उनका दियर न होए, अब हमहिन का डटिहैं। आ तू अम्मा अपनी बिटिया के तई एतरो नाय कह सकतू, हमरे ऊपर एकदम भरोसा नाय तोहरे। इका ना सोचा कि हम तुसे झूठ बोल के तोहार घरा दुआरवा, तोहार जायदादिया हम हड़प लेबै। ये अम्मा, ई उनके कंपनी के कागज आटे, यही ताईं हम अंगूठा साइन करवावे लाई यही तुसे। नाय ना पूरा भरोसा रखत, कुछ तो हमरे ऊपर भरोसा रखा है अम्मा। ये बिटिया, हमें तोहरे ऊपर पूरा भरोसा बा। हम जानत ही कि हमार बिटिया का करे जाती है, जानती है बिटिया। ए बिटिया, तू इतना भड़का जिन, गुस्सा ना। जानती है बच्ची, जब तुम्हें गारंटी की ताई चाही कागज, तो लाओ हम साइन कर दी ताई, नहीं लावा अंगूठे लगाए दी। ये बिटिया, फिर हमार गेर गदहरा खुश रहिहैं, तो हमहू देख के अपने लड़कन बच्चन का खुश रहबे। जानती है बिटिया, हमें अपने लड़कन की खुशी से ज्यादा और कुछ बाय ना जिंदगी में मेरे। ले अम्मा फिर कागज, ले अम्मा अंगूठा लगा दिया तो। ए बिटिया, हम अंगूठा लगा दीता तोरे पेपर पर, साइन करता जानित नहीं, तो अंगूठा लगा दीता, आ लइ जा दामाद जी का कह दिया जमा कर देइहैं। जानू बिटिया। अच्छा चला ठीक बा अम्मा, हम जात ही, जाई तोरे दामाद जी का दइ आई, उनका दियर होती है, लइ जान जमा कर आवे। जानती है अम्मा, अब हमार काम होइगा। हाँ हाँ बिटिया, लइ जा, लइ जा, दइ दे दामाद जी का, लइ जा दामाद जमा कर आवे, नहीं दियर होबे करे। ई रहा तोहार चारों जनी के सामान, अपन अपन सामान लइ लिया, गठरी मोठरी बांध लिया, आ हियाँ से दफा होइ जा। ठीक है सब जनी, हमरे घरे तो सबका कौनो अब जरूरत नाय ना, अब ई घर हमार हुए। घरे पे अब तोहार कौनो हक नाय ना, जानती है अम्मा, ई घर अब हमार, हमरे पति के होइगा। ठीक है, हिस्सा तो कराए रहन वही दिन, जौने दिन तुसे अंगूठा सइनिया लगवाए वही रोजवा। मुला आज तुका घर से निकारी त है, हम कहे खारिज दाखिल होइ जा तो निकारी घर से, अब सब कुछ होइगा तो तुका निकारी त है। ई तू का बात करती है बिटिया? केहू अपने भौजाई से, अपने महताई से ऐसे बात करत है, ऐसे उनका गटई काटत है, जैसे तू हमार सबका गटई काट लिहू बिटिया? आय? अबहीं हम जिंदी अही, ठीक है बिटिया, जब तक जिंदी अही तब तक ई सब हमार आटे, तोहार एमा कुछ नाई ना, समझियो? ए अम्मा, तू जिंदी है, ए बात के हमहू के बड़ी खुशी बा, लेकिन ई घर अब हमरे नाव होइगा, हमरे पति के नाव होइगा, ठीक है? कागज पर अंगूठा साइन किहू तो तू ना जानू काहे ताय कराई है हम। ई कोनो गारंटी वाला कागज ना रहा, यही तोरे जमीन जायदाद की ताई कराए ने। वही दिन से जमीन जायदाद हमार तोहार हमरे नाम होइगे, हमरे पति के नाम होइगे। अब तोहार एमा कुछ नहीं ना। आई अपन गठरी मोठरी उठा लिया और चुपाई मार के दफा होइ जा। जहाँ मन कहे तहाँ जा भीख कौरा मांग के खा, लेकिन हमरे घरे तोहार जरूरत नाई ना। ठीक है बिटिया, जैसे अपन बूढ़ महतारी दुइ तीन ठो गर्भवती भौजाई के घर से तू निकारत आए दिन पे, ये बिटिया हमार सराप लागे, हमार तोहरे तीन ठोरी भौजाई के सराप लागे, उनके सराप से, हमरी सराप से तू कबो जिंदगी में खुश से नाय रह सकतू। जा बिटिया, लइ लिया घर, अब तोरे नाव होइ गवा, तो ठीक है, लइ जा। जानती है, तू सोचा कबो खुश हो जाए, कबो खुशी नहीं रह सकतू ये घर में। जात ही हम अपनी पतोहन का लइके चली जाब, चाहे जहाँ लइके रही, लेकिन तोहरे आगे गिड़गिड़ाए ना आउब। ए बिटिया, जानियो, तू हमरी सराप से सुखी ना रहबू कबो। जात ही। हे अम्मा, अम्मा हो, सारी रात तो बीत गई यहीं बैठे बैठे। सबेर होइगा, सूरज भगवान कपारे चढ़ा बाटे। अब अपने सबई कहाँ जावा जे अम्मा? हमरे तो कुछ समझ में ना आवत बा अम्मा, ये समय में कहाँ चला जाए? रात भर मारे जाड़ के थर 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 शरीर अबहीं कांपतिया है, ठंडी लागी है। हम का करी, का ना करी अम्मा, हमरे तो कुछ समझ में ना आवत बा। ए दुलहिन, फोनवा लगउतू, तीनों बेटौनन से बात करित, उनका बता देत कि भैया ऐसे ऐसे मुसीबत है, कहाँ जाई हम पतोहन का लइके। हाँ दुलहिन, उनका बताई जे, और नहीं तो बेटवे कुछ तो करिहैं, कुछ तो दिमाग लगइहैं। अब ऐसे तुका ये हालत में कहाँ लइके भटकी दुलहिन? कुछ हुए जाए, सारी जिंदगी के पछताए के होइ जाए ये पतोहू। तीन का तीनों जनी एक्के खानी यहाँ। अरे नाही ए सासू अम्मा, उनका सबका कुछ न बतावा, नहीं तो सुनिहैं तो बहुत घबराए जइहैं, परेशान होइहैं। ऐसे उनका सबका न बतावा, जौन दुख तकलीफ पर अपन सबही काट लीन जाए। हाँ सासू अम्मा, वो तनी दूर से कमाए गा बाटे, उनका कमाए दिया अम्मा, काहे का परेशान करा जाए उनका? जवन दुखा परा बा अपने सबके ऊपर, अपने सबही न काट लीन जाए। अगर उनका पता चल जाए कि अपने सबके साथे इतना इतना दुर्घटना घटती है, तो बहुत परेशान होइ जइहैं अम्मा। परेशानी में केतना केतना उनका सबका का उठावे के परे, कौनो पता नाई ना। ये अम्मा, वो सब मन से अधू है। जानती है, अपने सबके दुख उनसे ना देखा देख जाए, एसे अच्छा बाय कि नवे बतावा जाए तबे ठीक बाय। ये सासू अम्मा, कौनो न कौनो खान ऐसे सबही काट लीन जे दुखा। हाँ अम्मा, बिल्कुल एकदम दीदी ठीक कहती हैं। चला कहूँ दुकान देख के, ढाबा वाबा देख के वहीं रुका जाए। जानती है अम्मा, तो सबका गुजारा करे के दुकान पर का पता कौनो कामे मिल जाए, और काम मिल जाए ना तो अपन सबका गुजारा हो जाए, और नहीं पेट भर दाना तो मिले। हे अम्मा, खाए का। सही कहती है पतोहू, लेकिन तुहे सबका हम कहूँ न जाए देबे, कौनो काम न करे देबे पतोहू। बस तू तीन जनी घरे रहू, हम तुहे सबका कमाए के लायक खवाउब, जानती है दुलहिन। अरे माई रे, हे अम्मा, पेटवा में बहुत जोर पिरात बाय। का करी, भकहलिया में पिरात बाय, कनहिया पिरात बाय, न जानी कवन कवन पीरा पिरात बाय अम्मा। हमरे तो कुछ समझ में ना आवत बाय अम्मा, बहुत पिरात बाय। ए अम्मा, कौनो उपाय लगावा अम्मा, बस हमसे बर्दाश्त नाय ना ई दर्द, बहुत जोर हमरे दर्द होती है, बहुत पिरात बाय अम्मा, हमका बचाए लिया, हे मोर माई। हमार जान निकर जाए लागत है अम्मा, अब हमार जीव निकर जाए, बचब ना। हे अम्मा, अम्मा। दुलहिन, तू हिम्मत ना हारा, शुभ शुभ बोला पतोहू। ए बिटिया, सब अच्छा अच्छा पार होए, भगवान तुका सब अच्छे तरह से निमकइहैं। ए पतोहू, चिंता न करा, हिम्मत ना हारू दुलहिन। और बर्दाश्त करा पतोहू, का करबू, का पता वैसे न पिरात होए। ए पतोहू, चिंता न करा, सब कुछ ठीक होइ जाए दुलहिन। ए अम्मा, हमें तो लागत बा दीदी के बच्चा पैदा हुए वाली समय आइ गए बा। जानती है अम्मा, यही से दीदी के पेट में पिरात बा। हमें तो ऐसे लागत बा अम्मा। अम्मा, दीदी के लेके चला, भागा जल्दी से अस्पताल, नहीं तो बहुत दिक्कत होइ जाए। ए अम्मा, दीदी के ले चला अस्पताल। पतोहू, हमहू के ऐसे लागत बा कि दुलहिन के अस्पताल लेके भागे के पड़े, अब बिना अस्पताल गए गुजारा नाय ना। लेकिन ये पतोहू, कैसे भला लेके चली? ना गाड़ी बा, ना घोड़ा बा। हमरे तो समझ में ना आवत बा, दुलहिन के कैसे लेके अस्पताल ले अटाई। ना तो कौनो गाड़ी घोड़ा के साधन देखात बा, ना तो कुछ चलते बा कि कौनो सवारी चलत हुए ठाही कहूँ, वही पे बैठा ली, लेके भाग चली जल्दी से। आंधी यही खान के बाटे, जोर जोर हवा चलत बा। अब कहाँ चला जाए, कहाँ न चला जाए। हे भगवान, तू ही हमार नैया पार किहा प्रभु, बेड़ा पार किहा। हमरे दुलहिन का, हमरे नाती का कुछ हुए न पावे। अरे अम्मा, हमसे एको दर्दिया बर्दाश्त नाय होत बाटे। अरे अम्मा हो, कौनो उपाय करा अम्मा, केहू से कौनो मदद मांगा, लेकिन जल्दी लेके चला हमें अस्पताल। अरे दैया रे, बहुत जोर पिरात बा अम्मा, अब हम बचब न लागत है, मर जाबै। ए अम्मा, अम्मा, देखो, देखा तो एक ठे ठेला देखात बा। चला दीदी को लटवा लेके भाग के चली अस्पताल। अब सवारी का आशा ना लखा, अम्मा लेके भागा दीदी का, नहीं तो बच्चा करीबे आवत बा पैदा हुए का, दीदी के बहुत दिक्कत होइ जाए। भागा अम्मा, तो ठेला देखात बा, ठेला पे लेटा लीन जा, चला दीदी का। ठीक कहती है दुलहिन, हम ठेला लायक वही दुलहिन का लेटाए के और लेके भागी ता है अस्पताल का। तो एकदम सही कहती है। चलो जल्दी से दुलहिन को वही पे लेटाओ तो। देखिए माँ जी, आपकी बहू बहुत ज़्यादा कमज़ोर थी, उनको ठंड लग गई थी, उनको निमोनिया हो गया था, इसीलिए बच्चा उनका बच नहीं पाया। ऑपरेशन तो हो गया, लेकिन बहू तो ठीक है, लेकिन बच्चा नहीं बच पाया। ठीक है माँ जी, और सही वक्त पर आप लोग उनका इलाज भी नहीं करवा पाई, ऑपरेशन भी नहीं हो पाया, इसीलिए उनका बच्चा हाथ नहीं आया, बच्चा तो खत्म हो गया है। हम बच्चे को बचाते, तुम्हारे बहू के ऊपर खतरा हो सकता था, इसीलिए हम बच्चे को नहीं बचा पाए, बहू को बचाए। ठीक है माँ जी, ये हम तुम्हारे बहू को बचाई, तुम्हारे बच्चे को नहीं बचा पाई। तुम्हारी बहू एकदम सही सलामत है, ठीक है, ऑपरेशन तो कर दिए हैं हम लोग। अभी भी उनकी हालत बहुत ज़्यादा नाजुक है, उनका ध्यान रखना पड़ेगा आप सब लोग को। हे भगवान, हमें सबसे बड़ी खुशी बा कि हमार मेहरारू ठीक होइ गए। अगर हमरे मेहरारू कुछ होइ गए होते, तब आज तो हम जीते जी मर जाइत। अरे ये बेटवा, ई सब वही हमरे नगिनिया डाइनिया के चलते भा बाटे, और कुछ ना होते। उ डाइनिया जौन बा, उ हमरे साथे चाल कीस, चुप्पे न चुप्पे हमार गटइया काटीस। अरे सबही सहारा में रहे, कहेन बताए दी, मुला हमार पतोहू बतावे ना दी, कहीं अम्मा बतबू तो परेशान होइहैं सब जने। रहाई दिया बतावे का, सब अच्छे से पार होइ जाए तो बतावा जाए। हम ना जाने तनी बड़ी मुसीबत आई जाए, रुपया के चलते हमरे पतोह के बच्चा खराब जाए, खत्म होइ जाए। नहीं तो बताए दी, जौन करमवा आज के फोनवा कइ के तो सबका बलाएन, उहे पहिले न बलाए लीत। अरे पतोह भैया, हमहिन से बड़ी भारी गलतियाँ होइ गई कि जौन तू सबका ना बताएन। ऐसे हालत रही हमरे पतोहन के। अरे डैनिया घर से निकाल दीस हमें तीनों जनी का, चारों जनी का। जा, हमरे सराप से कबो न सुखी रहबू ए बहिनी, कबो तू सुखी न रहबू, हरदम तू दर दर ठोकर खाबू, भटकबू। जैसे हमार पतुआ आज कलकतिया रोवतिया, हम सबही रोवत हई, वैसे न रोई तो कहू फलानी का कहत रही, ये बिटिया। बस ये तनी बड़ी खुशी बा कि हमार पतुआ अच्छी तरह से नीक होई गे बा, सही बा हमार पतुआ। बस हम अपने पतोह को देख के जी लेबे, हमें ना चाही नात नातिन, हमार पतुआ सही सलामत हमें मिल जाए बस। अम्मा, ये अम्मा, ई सब हम का सुनित है? तू हमार घर पहिले से केहू के हाथे गिरव रखे बाटू? आय अम्मा, घरे के पैसा चुकावे के बा 25 लाख रुपया। आय अम्मा, घर पहिले से तू गिरव रखे देहे रहू, जवन हम लिखायन? हाँ, हमार घर पहिले से गिरव रखा रहा। कुछ पैसा तोरे बाबूजी के इलाज में लाग रहा, कुछ पैसा तोरे शादी में लाग रहा, जानती है? हाँ, लेकिन हाँ, ये सबसे एक चीज के नफा भवा कि सारा कर्जा अब चला तू भरावे घरे के। बहुत बढ़िया बा जौन तू लिखाए लिहू ए बिटिया। चला भरा कर्जा 25 लाख रुपया, छुट्टी पाएन भरे से। 25 लाख लगाए देब तो कहूँ अपने बेटवा पतोहन की तरह बढ़िया घर बनवाए देबे, ठीक है? पर तोरे नाम पर बा ए बिटिया, अगर तू लोन ना जमा किहू ना, ब्याज ना जमा किहू ना, तो चलू जेल, चक्की का आटा खायू जेल में, झलरा रोटी काटू बढ़िया गमा गम, बहुत बढ़िया बा। कहा बा भगवान के लगे दियर बा, लेकिन अंधियर नाय ना, अंधियर कबो नाय देख सकते भगवान। ए बहिनी, अगर तू बिटिया जेल चली जाबू ना, तो हमसे ज्यादा केहू के आत्मा का ठंडक ना पहुँचे। हमार दिल जौन बाय, एकदम ठंडा आई जाए कि हाँ, हमार बिटिया जेल पहुँच गई बाय। हमसे ज्यादा केहू खुशी न हुए ये बहिनी। जा तू हमरी तरफ से, हमरी सराप से कबो तू सुखी न रहबू। हम तुहे आज सराप फिर से दीता है कि जा तू दिन दिन रोबू, जैसे हमें रोवाए बाटू वैसे रोबू ये बहिनी। तोहरी जाती आज हमरे बड़की पतोह के संसार जड़ गा, तोहरी जाती हमरे पतोह के बच्चा यह दुनिया में ना आना, तोहरी जाती हमार पतुआ मौत और जिंदगी से लड़त है, समझियो? तुहे कबो माफ ना करबे। अरे अम्मा, हमसे बहुत बड़ी गलती होइ गई, हमें माफ कइ दे अम्मा। अब हम कैसे 25 लाख रुपया कहाँ से लाउब, कहाँ से चुकाउब अम्मा? हे अम्मा, हमसे गलती होइ गई, हम ना चुकाए पाउब अम्मा ई पैसवा। हे अम्मा, तू भले अपन घर ले लिया वापिस, हम तुम्हें देवे तैयार रही, लेकिन 25 लाख रुपया हमरे मुड़े पर से हटवा दिया। हे मोर महतारी, हम तुसे हाथ जोड़ के मिनती करत ही, मैं नाई चाही तोहार घर दुआर। हम कैसे दिया 25 लाख रुपया, कहाँ से लाउब अम्मा? हमरे लगे कुछ नाई ना। अरे अम्मा, कुछ तो सोचा, हम का करबे? अरे हमहू तो तोहार बिटिया होई अम्मा, रहम करा कुछ हमरे ऊपर। अब तू बिटिया चाहे हाथ जोड़ा चाहे जोड़ा गोड़, हमसे वसे मतलब नाई ना। हमहू हमार पतोह सब जने जात ही कहूँ दुनिया बसाऊ बनते, लेकिन हम वह घरे लौट के ना जाब। जा चुकावा चाहे कर्जा, चाहे भीख मांगा, चाहे कौरा मांगा, चाहे जेल में बैठ के झलर रोटी काटा जा, लेकिन हम तोहार ना सुनबे, तुहू हमार ना सुने रही ए बहिनी। ए बेटवा, चला, हमें हमरे पतोहन का लइके बहुत दूर चला, चला बेटवा, हम ना रहा चाहत ही अब ये गाँव में। ये बेटवा, ऐसी जगह चला कि डैनिया का मुँह न कबो देखी हम जिंदगी में। जाने बेटवा, हमार पतोह लइ लिया तीनों, अब हमका सबही चला भाग चली हियाँ से। हम हियाँ अब हमार दम घुटत बा भैया। ए बहिनी हरो, बाबू हरो, भैया हरो, दादा हरो, काका हरो, चाचा हरो, सबही हमार वीडियो ना अगर देखत हुए कॉमेडिया आप सबका पसंद हुए तो हमरे वीडियो ना का लाइक कइ दिया जाए, चैनल का सब्सक्राइब कइ लिया जाए कि जहिया जब कोनो वीडियो नवा नवा कहानी अच्छी अच्छी डाली तो सबके लगे तक पहुँच सके। अच्छा बहिनी भैया हरो, मुला यका जान लिया जाए, बिटियन का यस नाय करे के चाही, भौजाई के साथे, महतारी के साथे, भाई के साथे, जैसे हमार बिटिया हमरे साथे करिस। जानतिया बहिनी हरो, भैया हरो, सब केहू के बतावत है, केहू के बिटिया हुए, बहिनी अस केहू करत ना जाए अपने महतारी भाई बापे के साथे, ठीक है, कि आगे चल के पछताए के होई जाए। तो फिर मिलब कोनो अच्छी अगली नई कहानी के साथ।